अरे भइया, भुलवटन लया हो सारे के बियाह बरात ही चले खरती तो झोरे झोर चलबो भइया। कि मने बाय कौनो व्यवस्था व्यवस्था भइया? जैसे भइया जब कहूँ बरात वरात जाओ तो बिना पिए मजा नाई आवत, बरतिया के नौवा सुनि के देहिया गनगनाई जात है कि अब तो पिए के मिली भइया। कहूँ व्यवस्था करो तो जल्दी, अब तनिको रहाइश नाई है। अरे झोरई भइया, तनिको हीलो ना हो तू, का खरती हमारो मना कहत है भइया। तू काहे परेशान हो? जौने सरवा के बियाह में आवा के बा सार एक नंबर के बेवड़ा है हो, और यहू ना पिए के मिली तब तो बेकार है तू। वका खरती एकदम निश्चिंत रहो भइया तू। अब देखो व्यवस्था टाइट कराई दी था वो मेर की पी नाई पैबू तू, इतना मंगवाई दियो। खाली एकदम मिल जाए, पता नाई कहाँ बाय, जब से आए हैं मिलत नाई बाय। तो चार छह जने से पूछ्यो भैन भइया। फोरे हो भुलवटन भइया, सरौ पियत है। अरे तो आज थोड़ी ना पियो, ओकर बियाह बाटे। अरे तू अबहीं ओकरे पाले नाई परा ह भइया झुरई, देखियो कहाँ तू ओका, इतना बड़ा बेवड़ा है, बिना पिए तो जाबे न करी। अब देख लिहो तू ओका, खाली एकदम मिल भर जाए दियो, तुहें बोर दियो ही दरुइया में, हिलौ ना तू तनिको हालौ ना। फोरे हो भुलवटन भइया, तब तो बड़ा मजा आई जाई, जाने लियो अगर मिल जाई दो चार बोतल तो। अरे वही परसोइया लड़किया देखे तो गए रहनो का खरती, गए वहीं कहिस रुक जाओ, हम 5 मिनट आइबा, हमहू लइके गए अपना पीस, हमहू के एक शीशी पियाइस हो। अरे दमाद जी, कुल का बतवात हो भइया? एक बोतल, दुई बोतल हो। अरे बाबू पा लागी, बाबू पा लागी। कुछ ना, कुछ ना बाबू, वो पानी पियासा रहे तो हम कहें बोतलवा में उहे दो बोतल मंगाई लो, हमहू पी लेब, तुहू पी लिहो। बरतिया कब निकरी बाबू? अरे तैयारी तो होइ गवा कुल, बस वही छेदिया का हेरत हम, ओका कुछ तैयार वार कई के कान का करिहें और इहें कुल, वही कुल हेरत हम, पता नाई कहाँ गायब है, मिलते नाई। देखे हो कहूँ भला भइया यहाँ कहूँ? नाई बाबू, हमहू चार पाँच जने से पूछ भन, लेकिन केउ कहत है पता नाई कहाँ बा, पता नाई कहाँ बाटे, हमहू वही का हेरते रहन बा। पता नाई सार कहाँ चला गए, मने कहूँ पिए हुए तो नाई चला गए। आज जब हमार तो नाक कटाई दी जाए कहूँ। हम्मा तो यक्कै बात का चिंता होत बा कि सार कहूँ पिए न पावे तो बड़ा नीक रहा, नाई तो ई मारी नकिया कटाए धई दी, एकदम से बड़ी बेइज्जती होइ जाई हमार पूरे परिवार में। छेदिया, ए छेदिया, हउहे देख भइया, खटियवा लागत हव अल्ला बा का? बाबू, हव अल्ला तो है खटियवा पर, हम्मा लागत है सोई के बात का। तनिका जगाओ तो दमाद जी। ए छेदी, छेदी, ए छेदी भइया, अरे उठो महाराज, तोहार बियाह बा, तू हियाँ परा हो, कुछ बोलते नाहीं हो, तब न सही हेरित बा तुहें हम। हवा देखो बाबू आए हैं, बुलावा जाओ, तैयार वार होबो कि चलबो कि संझा हुआ बा, मने यहीं रहबे हो तू का? अरे के हो यार, छेदी छेदी दाबे हो धई के, आए? केकर दिमाग खराब? सो जा यार, बस सो जाओ। जा सार नहीं के अकेले पी के परा हो, हम तो सोचन रहा कि हमारा यही व्यवस्था हो जाए, लेकिन ते तो सारे मारे गड़बड़ाए दिहे कुल। के हो भइया भुनभुनात बा कनवा में यार, भुन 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 मासिक नाई हो, हटो यहाँ से। अरे भइया उठबो, दुल्हा बनाई बा तुहें यार, तोहर बियाहवा बा, चलते हो काहे नाई हो? बाबू अगोरत हैं भइया, केउ भुनभुनात उन्हात नाई बा हियाँ। तोहर कान बाजत बा, चलो जल्दी चलो, तैयार हो, हमरे सब बराते चली। अरे जीजा, तू कब आयो हो, बतायो ना एक्कौ दाईं। अरे तब है ना, वैसे तुहें हेरित बा, तू कहत हो बतायो ना एक्कौ दाईं, यह कुल हुए। का बाबू, कौन तकलीफ है तुहें? अरे कहत तो सारे आज तोर हम गड़वा धइली, आज हमार इज्जतिया बचाए रहे, पीते पाते ना तो बड़ा नीक रहा, नाहीं पूरे जबरों हमार नाक कट जाई आज अगर पी के हुआँ चला गए बरतिया में तै तो। अरे बाबू एकदम निश्चिंत रहो, कुछ नहीं होगा, छेदी नाव है मेरा, छेदी। चलो घरे तो हम पहुँचे थे फट से। हे हरिनाथ जगन्नाथ प्रेमानंद महाराज, रक्षा किहो प्रभु, कौनो मेर का बचायो, आज के दिना बेइज्जतिया ना करावे पावे तो बड़ा नीक रहा। अरे भुलवटन भइया गइन बाबू, देखो, पूछो तनका उनसे छेदी से बाय कुछ व्यवस्था। ओ के हो जीजा, खटियो के बोलत बा हो, के हो हो? अरे एक जने का लाह ही सथवा, चुप रहते तू। ई बताओ कुछ बाय व्यवस्था होता कि अकेले मार के कुल परा हुए हैं? अरे जीजा हालो न तनिको, तुहें खातिर पूरा हम पेटिये लाग रखे है हो, वका खातिर तू निश्चिंत रहो, चलो हम तुहें फट से दे दीत है वका बक्सा चबिये तुहें। अरे वाह, लागत है आज मिल जाई पिए काम भरे। कोह सार नहीं कहे, तू तो अपन व्यवस्था कइ लिहे हो, चिखनवे से पूरा गड़िया सजवाए लिहे हो, गाड़ी में पैक बनावत पिए, चलो चिखना तोड़ के खाए लो, और हमरे सब का करब? अरे जीजा काहे हेलत हो, वही बक्सवे में नमकीन, काजू, बादाम सब चिखना एकदम फिट है, खाली बैठ के पियाव आराम से निश्चिंत दबा के जतना मन कहे हो। तब ठीक है, ठीक है, चलो फट से हमें चाबी दियो, जाओ तू तैयार हो तो देख हमरे सब मार लेते कहूँ किनारे जाए के।